किहा यार। अरे यार, का यार, हाँ। बैजू भैया। हाँ। तोहरे भौजी आजकल नहीं दिखाती है यार, का बात यह है? तो भौजी से का मतलब है मेरे यार? यार, बकरी चरावे भौजी रहत तो मजे आवत, नहीं बाकी मने नहीं लागत तो है। बकरी चरावे आया कि हमरे भौजी के देखे आया? अरे यार, तोरे भौजी रहे तई बातें दूसर रहा था। अच्छा। हाँ, कह जो हो अपन बकरिया लेके आवे यार। भौजी के का दिक्कत है? आवत है, ये कहे रही ना, आवत है। हाँ, आवत, मजा आवत है, टाइम पास हो। यही कहे के रही यार, भौजी के टाइम पास होत है और का। अब काम वाम करत होंगे, कहीं ढिलिए, कहीं नहीं तो आवे कि चला बहिन आई थी। का मुरली भैया, सही है कि नहीं? है यार, मजा आई जी, बुला ले। तो भौजी के चक्कर में ज्यादा ना पड़ा, नहीं भैया जान जाइए ना हमरे। भैया, भैया, मर नहीं, ऐसी कोनो बात नहीं है यार। अब घरे तोहरे और आना भी आई। कुछ नहीं, भौजी खुदे समझदार है, समझा लेती है भैया के अपने। खुदो डील कर लेती भैया का। अच्छा। जानता है। ओका सब टेंशन नहीं बा। का भैया हो? हाँ। तो यार भैया, ताई कि तू गाना में सुनावत रहा यार भैया। गाना सुनबे? हाँ यार, एक ताई लहरावत रहा, मजा आ जाए बे। अरे यार। भौजी नहीं आए हैं, कम से कम गाना सुनत रहा। इतना दिन स्कूल गए, हाँ। बीए तो कई गए, हाँ। और नौकरी एक को मिलबे नहीं भाई। हाँ। तो आ तो का हम गाना गाए सुनाई थी अपने पढ़ाई को। हाँ भैया, हाँ, हाँ, आज सुना। पढ़ाई के ऊपर गाना, सही कहा था। हऊ देखा बीए कई के बकरी चरावता। बहुत सही, बहुत सही, बहुत सही। 40 के उम्र भई लागो ना कुछ आवता। हऊ देखा बीए कई के बकरी चरावता। अरे, अरे, का लहराव यार बचवा गनवा। 4 बीघा खेत बिकाई भूसो खवावता। अच्छा, अच्छा। हऊ देखा भाई पट्टीदार सब गरियावता। ओहो। बीए कई के हऊ बकरी चरावता। ओहो। का यार बकरिया पकड़ के बैठा है का, छोड़ दे, चराई के का, अपने लगा चरउब्या तू। अरे यार भैया, बकरिया हमार अच्छी है, ले जा, जा तो ढील दे के जा, चल जा। अरे छोड़ दे, चराई दे, यहीं चरी, कहाँ जाई? जा, चल जा, चल जा, चल जा, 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 चराई दे। जा, जा, चल जा, चल जा, वैसे तई के। ए भैया, ओ भौजी आवत यहाँ यार भैया। हाँ, हाँ, भौजी आज देख का, आइन तो गइन भौजी। कल भौजी बकरी लेके आई क्यों का? हाँ। बकरी? अच्छा, भैया कहाँ है? भैया ना आते घरे। अच्छा, तबे आज बकरिया लेके आया है। कहाँ रहू भौजी इतनी देर तक, का करत रहू हो? अरे चूल्हा चौका करत रहे ना। हाँ। टाइम मिले तो कहें बकरी चरा लिया। अच्छा। देखा रही भुखानो बेचारी बकरिया इनके। हम सब कब से इंतजार करत है, भौजी आज आवत नहीं है। अब और का आपस चर्चा होत रही भाई कि भौजी आवत बकरी चरावे में तनी ठीक रहा था, बोलत बतिया दिन मनोरंजन मिलत भौजी, ई बात नहीं है। ई बिना आप इंतजार करत रहे। का भौजी, बकरिया तहर कोरावत है? हाँ। अच्छा, नहीं हम कहे पूछी तनी कोरावत गया है कि नहीं, दूध दूध लागी तो हमहू सब उबे खाए जाना ना, माठा ओठा दूध दूध खाई मिली। निचकान यहाँ यार, 2-3 महीना बाकी है, जनात है बकरिया तब? ये तो अपने बच्चे के पियावे बदे दूध देता है। अच्छा, हमका ना मिली पिए के? ना मिली। काहे? उतना दूध ना देत बाटे ना। अरे दई दू भौजी पिए के। ए भौजी, ई बकरिया के दूधवा ना 36 रोग भगावा था पिए से, कौनो बीमारी ना होई। तनी से दई दू, एक आध पौवा देहे जाऊ संझा सुबेरे हमहू पियब, तनी तगड़ा उगड़ा जाबे, कौनो बीमारी ना होई हमका। हाँ, वो तो ठीक बा, पर हमार बकरिया ना उतना दूध ना देत बा, उतना दूध देत बा जितना बच्चा ओकर पी लेत है। बस? अरे तो बच्चा ना पियाब, हमका पियाई दू। काहे? काहे का? बच्चवा काहे नहीं पी? अरे हम पिया, बीमारी दूर हो जाना हमार, तब तो तहार सेवा करा, हाल चाल पूछा। आउ जब तो बच्चवा काम दे कि हम काम देबे, बाजार हमका भेजबू और दूध बच्चा के पियबू। बीड़िया जलावा यार, तू खड़ा है फालतू में। अरे यार, अब यहाँ बकरी देखा जात है, बे भौजी लेके आया है, कोरावत है बकरी उनके। तो भाई करो, पूछत बा। हाँ, पूछे था, पूछे था। खाना वाना खाऊ भौजी? हाँ, खाना वाना खा के चूल्हा चौका कई के तब अइली है। अच्छा। चला ठीक है, का खाए रहू आज? हम? हाँ। तुमके काहे बताई? अब मने बताई देबू तो हम ले लेबे खनवा। तो बता देती हूँ। हाँ। ना बताई। काहे भौजी, बताई दे। अपन खाना ना बताओ जरा। काहे बिना? का नमक रोटी खाए के आया है का भौजी, ना बताऊँ? ना, ना, नमक रोटी ना खा के। तब काहे नहीं बतावत के, बताई दे। दाल भात चावल सब्जी रोटी खा के। अरे तो काहे इतना लजात रहू बतावे में, बता कितना बढ़िया खाना खाए के आया। आ कब से कहत कि हम ना बतउबै, ना बतउबै। तो भैया कहाँ है? वो मम्मी, वो बाजार गए हैं। भैया कहाँ है भैया? बाजारे गए हुए। अच्छा, और तबीयत उबीयत ठीक है भैया की? हाँ, सबका ठीक है। अच्छा भौजी। हाँ। कहत है कि का चरावत गया, आवा ओकी देखा, बढ़िया घास या है एकदम, आवा ओकी चली। चल। चली? चला, चला। बोकरिया ले चली का हम? छोड़ा भौजी, हम ले चली। हम अपन बकरी ले चली। अरे बोकरिया जैसे हम लेके भाग जाब। तो भौजी, बोकरिया कब तक देई बच्चा? अगले महीना तक संभव है। अच्छा। संभावना है। चला ठीक है, तब जब लागे लागी बच्चा देई बताऊ फिर हमका, हम अउबे। ठीक है। हाँ, दूध ऊध पियब तनी आई के। चला, अच्छा, साँझ हो गई, हम जात ले घरे, ठीक है? अरे कहाँ घरे जात जा भौजी, बैठा तनी अब तो देखा। आ जाइए तो चिल्लाइबो करिया। के चिल्लाई? अरे हुए। अरे तो भैया चिल्लाइहैं तो हमरे किहाँ चली आऊ। अच्छा। हाँ। तोहरे के यहाँ चली आई? तब का? बैठा रहा तू तो मन लागत है तनी बोकरी चरावे में, दिन कट गया तो पता ही नहीं चलत। नहीं रहा तो तू इनके याद कह कह के बोकरी चलाई थी, हमरे भौजी दिखात नहीं है, आज मन नहीं लागत है बोकरी चरावे में। अच्छा। तब अब बैठा बहिन जाऊ, दिक्कत नहीं, चला हम घरे तक छोड़ देब। भैया से बताए देब, बोकरिया हेराई गे रही, ओका हेरत रहे हम दोनों जने मिल के। धाने खेते में हेराई गे बोकरिया। अब कोरावत बोकरी, हम कहे भौजी के डटबे, अभी ना हेरे लागे। लौकात नाहीं है, कहाँ गए बकरिया? बकरिया बा, वा चरत यह बा, देखा ना। अरे हाँ। वह चरत तो है बकरिया, कहाँ जाई बकरिया, हम बाटे, टेंशन ना ले। वैसे बहुत शाम हो गया है, आएंगे तो हमको बहुत चिल्लाएंगे। तुम लोग छेड़ी अपना चराओ, हम कल आएंगे। चलें, ठीक है, फिर चलें भौजी। हाँ। और भैया, बोकरिया कहाँ रे यार? बोकरिया चरत यहाँ कहूँ इसे धन्यवाद। कहाँ रहा तू अब तक यार? अरे तू भौजी से बतलाए मस्त है, अब का करिए? अरे यार, भौजी आ गया थी ना, बिना कब खड़िया पता ही नहीं चलता यार। हाँ। कहाँ रे, अब तक तोका ध्यान ही नहीं दे। अरे, हम कहे बतलाए ला, कमो में से ले ले, तो अरे, काहे भाई बोली? भौजी बोकरिया कोरावत यह है। अच्छा, अच्छा। बियाह वाली है, अगले महीने में कहे यहाँ है। हाँ। तो हम कहे तनी दूध दूध पी तो तनी मोटाई थी यार, 36 रोग मारा तो दूध। हाँ, तो मारा। तब हम कहे तनी यार, भौजी जब मेल व्यवहार बनाए रहा, तब दूधवा मिली। अब भैया लाए जान, दाढ़ी भगाई दी, लेकिन भैया कुछ हाँ, कहबे नहीं करते कि कब बियाह, कब दूधवा पिए लगे, तो स्टील बाड़ी जो यार सुधर गई। हाँ, तब यही से भौजी के बियाह वाली है, भौजी के हम कहे तनी बोल भाषा मेल व्यवहार बनाए रही भौजी। नहीं भले चला, मैं जान चली गई। हाँ यार, चली गई। अब आवा, चलिए, मजा ना आई। रोकत रहे भौजी के। कहीं भैया ये चिल्लाइए, हम कहे चला घर तक छोड़ दे, बताए जब बोकरिया हेराई गए रही, मनबे नहीं भाई। चली गई कहीं खाना वाना, कहे चला ठीक है, जाए, चला जाए। और का करबे यार? हाँ यार, बोकरियन देखा कहाँ बाटी। भैया जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। तो कहाँ रहा तू भाई? कहाँ रहा भैया? अरे यार, तू बात पहुँचाए ना रही। हाँ। वही लगा बतलात रहे। अच्छा, तू सुभाष में गौरा वाले, हाँ? हाँ, गौरा वाले। अच्छा। अरे, पहुँचाए ना रहे यार, बतलाए ना रहे। वही काम है यार। बहुत अच्छी लागत यार, बहुत का लागत है, तोहार कुछ मैटर है वो चीज। नहीं यार, का हमरे मर्द नहीं। नहीं यार, तो नहीं, तोहार मैटर है भैया इनके। नहीं, हमरे मर्द भाई बता जी। तब आहे कि नहीं बताओ? हाँ, पहले बताओ कि आहे कि नहीं? अब तो क्या है, तबे तो बैठा। हाँ, तबे तो कहे, जब से सुबह सड़ुआइन आया है, तू छंदरियात रहा था, वो घरे के लगे, सुबह जैसे काम पे जात है, हाँ। वैसे तू ओकरे घरे में पहुँचा था। भौजी, भौजी करत पहुँच जात है ओकरे घरे में। हाँ, हाँ। अब तो बोकरिया कहाँ थे तोहार? और जाने? हाँ। जौन तोहरे बगलिया गंगा बैठा है ना? हाँ, हाँ, हाँ। वहू सड़ुआइन आई बा। सही? हाँ। का बात करता है? तो आज चक्कर चलवा दे। हाँ? हाँ। सही बतावा। बताया भी नहीं भौजी। नाही, बिल्कुल। अरे भैया, कतई नाही। हाँ, हाँ। हाँ। ठीक है। हाँ, बाकी ई बतावा, हाँ। काल तोहार बोकरिया सुने कोरावत ही है। हाँ, कोरावत तो है। तनी दूध दूध मिली? दूध दूध भौजी से मांगे, अब हमसे का मांगबे? अरे भौजी से का हम कहे, पहले तो उसी पूछ ली, तो भौजी से मांगी नहीं, भौजी हो जाए नाराज। नहीं, नहीं, तो भौजी दे दी है तो हम रोक ना पाए। हाँ। हाँ। अरे वो तो मान ला भौजी है तो भाई अब कुछ तो हक बनबे करा था हमार। हाँ, हाँ। तो सही कहा। तो अब भौजी से चला यार, बहुत लेट होता है यार, संझा हो अरे गया यार, यार। भैया आया नहीं, चुप रहा, मेल व्यवहार बनावा ही था भैया। अरे का भैया जनते नहीं? का यार? हाँ। जौन बतिया हम कहे है, हाँ, हाँ। गंगा सुनन त नाही? नाही भैया, नाही, ओन कहाँ दे, ओन कहाँ सुन पाई, कुछ नहीं। वही रहा का? तनी कम सुना थी। अच्छा। हाँ, तनी। तेज से बोलबे तो सुना। कसो गंदा? हाँ भैया। का हाल यह है? ठीक है। तोरे यार घरे चलवाओ रहे। का करे घरे जाबे? अरे यार, लियाए चला, हमहू के ढेर दिन होइ गया तोहरे घरे गए यार। चला ठीक है भाई, इच्छा कहते घूम टहरी आया। हाँ भैया, आवा चली। मिल लेवा जाए। हाँ, हाँ। ना? हाँ। ऐसे बोकरिया तो छोड़ देब, घरे बांध देब वैसे रस्तवा में। हाँ। और वैसे इनके घर पड़ोसिया से मिल के दोनों जने चला। हाँ, हाँ। ना? सही कहा। चला जाए फिर? कब भैया? हाँ, आवा, आवा, चलिए। चला, आवा, चला भैया, आवा, चली जाए। बातचीत हो गई बहिनिया से, तब चला जाए। हाँ। आवा, चली। गंगा पार चला। चला, आवा, चली। आगे तू चला। हाँ, चला। और बतावा, ठीक है। सुने तो हाँ, सर, आई ना आया।